अरे बेचा चाहे गेहूं धान, बेचा तू बजरवा, पिया घघरवा लई दना, पिया घघरवा लई दना, ना त सोइबे हम ओसरवा, पिया घघरवा लई दना, ना त सोइबे हम ओसरवा, पिया घघरवा लई दना। बेच देब गेहूं धान, बेच देब बजरवा, तोहे घघरवा लउबे ना, तोहे घघरवा लउबे ना, रहू जिंदगी भर नैहरवा, तोहे घघरवा लउबे ना, रहू जिंदगी भर नैहरवा, तोहे घघरवा लउबे ना। हेलो दोस्तों, राधे राधे, प्रणाम। का हाल बा आप सबके? जैसन भी हो जाया, कमेंट में जरूर बतावत जाया। और भैया, अरे रात होइ गवा बा, 10 बजत आए, हम 10 बजे के वीडियो शूट करत ही अपने कंचन ऑफिशियल पेज पे डाले खातिर, काहे के कि हमरे पास एको वीडियो नाय रहि गवा बाटे। और अबहीं हम करत रहे सिलाई, सिलाई कइ के निमके है, तो भैया हम कहे तुरंत वीडियो शूट कर ली, नाहीं तो अगर लेटब तो सूत ही जाबे। तो हई देख सकत हा आप सब, हमरे महाराज हियाँ सोवत हन है। तो आज हम आप सबके लइके आई है मस्त के एगो गीत। अब सोचत है आप सबके गारी गीत सुनाई, बियाह गीत सुनाई, उठान सुनाई, काव सुनाई, काहे से कि ये समय जौन है शादी विवाह बहुत चलत है। तो हम चाहत है कि आप सबके कुछ ऐसे चटपटा गीत सुनाई देई जौन कि आप सब सुने चाहत हैं। तो आपो सब कमेंट में बतावत जावा करा कि आप सबके कौन गीत सुने का है, ठीक? अगर आप सब बताई देइहें तो हमका थोड़ा आसानी होइ जाए, तो हम फट से उहे गीत गाय देब और अपने मन से सोचित है कि हम आप सबके का सुनाई। तो चला वीडियो में ऐसे बना रहा जा, थोड़ा से टाइम दे, थोड़ा से सोच ले कि हम आप सबके कौन गीत सुनाई, ठीक? एकरे बाद हम गीत सुनावत है तुरंत ही। ना टवाई बलम नाही भावे हमरी माई हो, ना टवाई बलम नाही भावे हमरी माई हो। हे देवी मैया तोहे चुनरी चढ़ाउबई, हे देवी मैया तोहे चुनरी चढ़ाउबई, ना टवऊ के लई जा तू बहाई देवी माई हो। अरे ना टवऊ के लई जा तू बहाई देवी माई हो। ना टवई बलम नाही भावई हमरी माई हो। घरवा ही बहिगा, दुआरवा ही बहिगा, घरवा ही बहिगा, दुआरवा ही बहिगा। अरे ना टवा बैठ के नहाई हमरी माई हो, ना टवई बैठ के नहाई हमरी माई हो, ना टवा बलम नाही भावई हमरी माई हो। हे देवी मैया तोहे कराहिया चढ़ाउबई, ए हो देवी मैया तोहे कराहिया चढ़ाउबई, ना टवऊ के दे तू ना जराई हमरी माई हो, ना टवऊ के दे तू ना जराई हमरी माई हो। ना टवई बलम नाही भावई हमरी माई हो। हाँ, घरवा ही जरिगा, दुआरवा ही जरिगा, घरवा ही जरिगा, दुआरवा ही जरिगा, ना टवा बैठ के कौड़ा तापै हमरी माई हो। अरे ना टवई बैठ के कौड़ा तापै हमरी माई हो, ना टवई बलम नाही भावे हमरी माई हो, ना टवई बलम नाही भावे हमरी माई हो। भावे हमरी माई नाही भावे हमरी माई हो। अरे ना टवई बलम नाही भावे हमरी माई हो, ना टवई बलम नाही भावे हमरी माई हो। गीत कैसा लगा दोस्तों, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। ये चुटकुल्ला नाच गीत है दोस्तों, ऐसा कुछ भी नहीं है। जिसके नसीब में जो होता है वही मिलता है और उसी में खुश रहना चाहिए। ठीक है दोस्तों, नहीं तो कहते हैं कि अगर आप लोग पहले थाली में लात मारेंगे तो आपको हर थाली में लात ही बदा होगा। ना काला, ना गोर, ना नाटा, ना छोट, जो आपके नसीब में, जो आपके भाग्य में होगा, वही मिलेगा। ये तो बस एक गीत था, ठीक है। तो चलिए दोस्तों, फिर मैं मिलती हूँ अगले वीडियो में। आज का वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा।